मरबा सार। चला गए। चला गए तोहका भाई जानती है। उठाओ या पंपिया मारब, दुरुस्त होइ जाबा साले। हम मलइया कैसे खाब? अरे हमसे पैसा मांग रहे हो तू। देते नहीं जब आवत, कहा था बिहान ले ला, बिहान ले ला, महुआ बेच के। अरे ससुर नाती, दूसरे के महुआ भी लेबे तू। ए बाबू, पनिया पीबे? हाँ बेटवा, पनिया तो मुला चला हूँ सहरवा। चला। बस यहीं बेटवा बैठा। अरे राम हो। ले बाबू, गुड़ा। पनिया निकारा। बेटवा, गुड़ा कैसे बाई? बाबू, एमन चिउटी पड़ा रहन। चिउटी? हाँ, और रहबो नाय भवा है। ले फोड़ा का। ई का बा कतिया? फोड़त ही बाबू। अरे तो गद्दिया दाब के फोड़ा। हट, ससुर नाती। सहूर ना, गुड़ो फोड़े क्या? बाबू, हमहू खाब। हाँ, खा ले बेटो, खा ले। बाबू हो। हाँ। हमका ना भैंसी चरावे जाए के है। बेटवा, भैंस जिन चरावा बही। आ वो कल्लू है रे का, वही चौन्हर रे छोड़े यहाँ भैंस आपन। हम अपने वाला लेट होत है। हम कहती बेटवा, गहुआ न कटबे? बाबू खजुआए हमरे। अरे तो का हमरे न खजुआए? कहा चमड़ी पुरान होइ गया, बुढ़ाई गया, हमार नहीं बटे, खजुआए ज्यादा हमरे। हाँ, एकदम पगले लागत है तू। बेटवा, काम न करबे तो कैसे घर दुआरो चले? बाबू, घर दुआरो चलत है, आपे मड़इये दोनों का कहत ही, वहीं कब्बे से पड़ी है, देखत रहे, चलती ना है बा। बड़ा पगली है तू। कैसे? कहा कि मतलब काम न करबे तो कैसे आगे बढ़बे? ई कहे के मतलब है? बाबू, हियाँ से जाए दे, भैंसिया चराउब न तो आगे न बढ़े। एकदम पगलेठी नियन तू लागत है। बाबू। हाँ। काम करे लायो तो हमार बियाहवा कराए देबे? हाँ, बियाहवा होइ जाए। बाबू, जानता है? हाँ। जब हमार बियाह होइ जाए ना, हाँ। मान ला हमरे गदेला होए एक आध दो ठी, पहले के नाम ना कल्लू रख देबे, दूसर के नाम मल्लू रख देबे। अच्छा? हाँ। बड़ा तेज है तू की। और का होगा थी ना, हाँ। वो जो बिया बरतिया जाए लागे ना, हाँ। ओमन का कहती, हमारी नमुआ रहे, हमरे मेहररुओ के नमुआ रहे ना। अरे, वो तो रहबे करे का। हाँ, मान ला जैसे का होगा थी, हमारे नाम है मंगरू, मंगरू संग मंगरुआइन। अच्छा, बड़ा खुशी है। हाँ, बाबू। काम दमरी भरे के नाही, बियाह आगे आ गया तो आए। हम बड़ा होते हैं ना। है, वो तो हमहू देखत ही बड़ा होता है। बाबू, गुड़ा खाए सरकत न। काओ? गर्दो वर्दो पड़ी रहत तो। हाँ, मतलब कचरा साफ हो जात है। काकी बतावत रही ना, कहत रही जौन अरझत उरझत रहत है, सब सरक जात है अंदर। हाँ। बाबू, मुँह लगा के पी ली। पी ले, हम पी भाई। बाबू। हाँ बेटवा। अब हम तसला लेके जाते भैंस चरावे, हाँ? हम कही तसलवा लेके का करे भैंस चरावे जाबे? बाबू, जौन चोन्हर के भैंसिया बा ना, हाँ। इतना इतना हगत है, खूब गोबर मिल जाए, का बात है, खूब कंड बटोरे होए। अरे ससुर के नाती, जा तो वहाँ ठीक है, अगर कतो सोरहान आए ना तो मार मार तोहरो गोबर काढ़ लेब, हम बता देते ही। ठीक है, एकर ले जाई? हाँ, ले जा। ई गुड़ा? उहो ले जा। रुक जा बाबू, तनी टोटिया ली। बाबू जा तू काटा। हम जात हइये ही। हाय, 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 हाय। अरे का भा लौंडे? बाबू खूंटी गड़ गया। हाय। अरे बेटवा, कैसे गिर पड़े? बाबू चप्पलवा मुड़ गवा, गिर पड़े आई। पहले बताओ, लाग ओग ना? आई गठिया में लाग गवा। उठ खड़ा हो। तोहका जितने कहे संभाल के चले तो चल भाग चल। जाना जान गिराई बिगड़े लागत है। मैं तोहका देखल चाही कि आज केहू जने महुआ न पउबे, हम सब बिन लेबे। सब केहू लखत रहि जइहें आज। ए, कौन है ये? रुक, तोरे बरे लागा है महुआ पेड़ ना। कहो, ए काका, काका। का भैया? पहले उठबे त, बेटवा कहाँ बा? अरे यार, हमार बेटवा है कतौ। अरे यार, कहाँ बाटेन? पहले सुना, हमरे के महुआ बिने बाटेन। कब बिनेन भैया? देखे गया यार, वैसे नसैन का आता है, तो हम गोहूँ काट के आती, थका माना ही। मतलब हम बिने देखे का आता ही, खेते भाग के आए न बे हिमू। एहू आए न? और का? अच्छा, सकरी बंदी है, खड़बड़ान तो यार, ही कतो बेटवा का। पहले उनका बुलावा यार, पेड़ हम लगाए हैं उनके बरे, महुआ बिनी है। एहू नहीं न। रुक जा। खड़बड़ान जरूर ही ठइया कुछ मिला। क्यों रे? का रे? त सारे हिंजा कहाँ रे घुस रहा है? कुछ ना बाबू, वैसे ना। वैसे ना सारे भैंस बान्हे के ना है। देखे, आ हियाँ बैठा, बताओ ते भाग के आएन। अरे भैया रुक जा, पहले बता भैंस बान्हे के ना सारे तय? भैंसी छोड़ा, पहले महुआ काहे बीने, समझे? ई बता, तोहका ससुर नाती जित्ते समझाए रहे, कतौ सोरहन ना आवे के चाही ना। का बाटे, हाँ, हाँ, करती है। इनका समझाए ला होश में रहा करा, बताए जबकि ओरहन लेके हम आए। पूरे गाँव को रहना था मत साले। नहीं तब के ओरहन देने, अब हम पीट पाट देबू ही ठाए। सब बिनत रहे रोज, आज अकेले बिने हम बस। अरे अरे तो काका ससुर नाती कहे रहे न होइए तब बिने यहाँ सब। कहे ना रे भाई, तब थोड़ गिरत है, कुछ को ऐसे बिनत रहे लड़के, अब ढेर गिने लगा, गिरत है तब वो बिनत है। मान के पेड़ पड़ा है, अपने बगिया में नहीं जमैया, जाके दूसरे के बगिया में बीन दिया। चल भाग सारे। ए महुआ दे। महुआ छोड़। ये तब बिने रे बस। अरे तो का करे बिने तू? आपे जाके पेड़ लगाए ले समझे, दूसरे के जौन बिने जात है। हाँ यार भैया, पेड़ है, मुलाकात सारे के जनात नहीं कुछ। मरबा सार। चला गए। लगन तोहका भाई जानती है, उठाओ या पंपिया मारब, दुरुस्त हो जाबा साले। हम मलइया कैसे खाब? अरे हमसे पैसा मांग रहे हो तू? देते नहीं जब आवत, कहा जा बिहान ले ला, बिहान ले ला, महुआ बेच के। अरे ससुर नाती दूसरे के महुआ बिन लेबे तू। चल यार भाग यहाँ। आज चोराइ के बैठी यहाँ, लुकाइ के हियाँ।